यार, अभी कितना दूर है तुम्हारा घर? कितना चलवा रहे हो आप लोग? अरे चलो ना यार, देखो, ये देखो मेरा, ये बड़े पापा का खेत है, उसके बगल मेरा खेत है और उसके बगल चाचा का है, इधर से ही रास्ता जाएगा। अच्छा। और सुनो, चल रही हो तो थोड़ा मम्मी से अच्छे से रहना, ठीक है? तो इतना ही प्रॉब्लम था तो क्यों ले आए मुझे गाँव में? अरे, तुम इतना जिद कर रही थी, इसलिए लेके आए हैं। इसलिए लेके आए हो? इतने साल से शादी कर ली हो, इतना बड़ा मेरा बेटा हो गया है, कल को सब लोग कहेंगे कि दूसरे का लड़का है। हाँ? कोई कुछ नहीं कहेगा, लेकिन तुम वहाँ अच्छे से रहना। एक हफ्ता हमको रहना है और गाँव में मेरी एक और बीवी है, उससे भी थोड़ा सा ठीक से व्यवहार। वो तुम्हारी बीवी नहीं है, पहली बीवी मैं हूँ, समझ में आया कि नहीं? हाँ तो यार, मैं तुम्हारे ही साथ तो रह रहा हूँ, लेकिन फॉर्मेलिटी तो करनी पड़ेगी, मम्मी पापा की बात तो भी मानना पड़ेगा। तो रहोगे कैसे? नहीं, रहना पड़ेगा तुमको, नहीं तो कोर्ट कचहरी लेके जाऊंगी तुम्हें, तब तुम्हारा आँख खुलेगा। नहीं बाबा, तुम जैसे जैसे कहोगी वैसे मैं करूँगा, नाराज मत हो। चलो ठीक है। चलो। ए मम्मी। हाँ भैया, बोलो। बम्बई में क्रिकेट खेलते थे, यहाँ पे क्या क्रिकेट खेलूंगा? मिलेगा बेटा, तुम्हें यहाँ पे भी क्रिकेट खेलने को मिलेगा। चलो। अरे यार, तुम इतना मत परेशान हो बाबू, यहाँ तो गाँव है। जान रही हो, जो तुमको बता रहे थे, ये पीछे वाला जो घर है ना, वही है जो लड़की भाग के शादी कर ली थी। अच्छा। और ये मंदिर जो देख रही हो ना, यहाँ मैं हमेशा सुबह नहा के चड्ढी पहन के पूजा करता था। चड्ढी पहन के पूजा करो, चाहे नंगे ही पूजा करो, मुझे सिर्फ तुम्हारे घर से मतलब है और जल्दी से लेके चलो मुझे यहाँ से। अरे चलो ना यार, काहे इतना भड़क रही हो? गाँव अपना है। क्या यार, पैदल कब तक लेके जा रहे हो? गाड़ी भी बुक कर लिए होते। अरे जान तो रही हो बेबी, दो दो बीवियों के चक्कर में मैं भी पागल हो चुका हूँ। तो क्यों किए गाँव में शादी? मैंने बोला था क्या करने के लिए? अब मम्मी पापा की भी बात रखना पड़ता है ना। अरे मोरे माई रे, बेटौना तो बेटौना उतई बा, ई कैसन मेहरारू लड़किया लइके आवता, रान परोसी के बटोरे आवता का? अरे अम्मी, पालागी। खुश रहा बेटवा, खुश रहा बहिनी। कैसन घाटिन मराठिन लिया आए का कि परदेसी ना आई? अरे नाही अम्मी, तोहार पतोह। वो क्या बताएंगे, मैं आपको बताती हूँ, मैं आपकी बहू हूँ। अरे मोरे माई रे, पतोह हऊ, और ये हमरे घर में जौन बैठी, ऊ का करब हम? उसके पहले ही मुझसे शादी कर लिए थे। देखो, मेरा इतना बड़ा 3 साल का लड़का भी है, 6 साल हो गया हमारी शादी का। करे नी बहुरे, ते बताए ना, दहिजरू मती जौन घर में बैठा है, ओका का करबई हम? अरे अम्मी, जानत हो, इन हमका ज्यादा पसंद रहे, इनसे पहले वही शादी कर ले रहे। अरे मोरे अब तू सबे कहाई लागू तो इहू करे के पड़ेगी, का करी? अरे तो नदी के गाड़ू तोहे बतावे के ना, और जौन घर में बैठा है, ओकरे ऊपर का बीते नदी के गाड़ू? जाए दे अम्मी, कैसे वो सलटाव तहीन अब। कब हम सलटउबई? अब हाँ, ऊ सुने खुशी भई रही इतना, अब हाँ, ओकर जीव जुड़ा जाए। क्या जुड़ा जाएंगी? मैंने कैसे एडजस्ट किया 6 साल से, वैसे ये भी करे। ऊ ना कर पाए ना। कैसे नहीं कर पाएंगे? जब मेरे को पता था इनकी शादी हो रही है, फिर भी मैंने बोला चलो ठीक है, चलेगा। तब तो बोल रहे थे तुम्हारे साथ वादा कर रहा हूँ, तुम्हारे साथ रहूंगा, उसके साथ जाऊंगा भी नहीं। मैं कैसे कैसे करके अपने सामने इनकी शादी भी करवा दी, मेरे को तकलीफ नहीं हो रही थी? अरे मोरे माई रे, ई तो पटर पटर बोलबो करत है, कहता हमहिन के देख के डर लागता। जाए दे मम्मी, एका हम समझाई देबई। का समझाई देबा ना? क्या समझा देंगे? खुद गूंगे हैं, 1 साल हो गया बोल रही हूँ घर पे बता दो, बता दो, बता दो, बता ही नहीं रहे हैं। तू बताए होता हम बियाह कइले है पहले, तो कौन जरूरत रहा यहाँ बियाह करे के? अब ओकर माई बाप के हम का जवाब देब? अरे अम्मी, बहुत डर लागत रहा हमके, पापा बहुत मरिही का मतलब आए, एक मारा नाई बताए। ए भगवान हो, अब तो वही सबे झेला लइके। अरे तो तुम मम्मी के सामने थोड़ा सा धीमा नहीं बोल सकती, जानती? क्यों धीमे बोलूं यार, मैं क्या छुप के आई हूँ क्या? आपने मुझसे शादी किया है, वो धीरे बोले, मैं नहीं बोल सकती धीरे। हाँ तो ठीक है, शादी की हो तो अच्छे से रहो ना। अभी तो गाँव आई ही नहीं, तब तक कहानी शुरू कर दी। मम्मी मेरी क्या सोचेगी? जो सोचना है वो सोचो, मुझसे कोई फर्क नहीं पड़ने वाला, समझ में आया? मेरा तुम बार बिनवा दोगी, हमें लगता है। क्या कहें तुमको? अच्छा तो ठीक है, अगर मेरी वाइफ आए तो उससे भी थोड़ा सा मिल के जुल के रहना। मैं क्यों मिल के बोलूं, पागल हो क्या? कहो, का सुनत ही हम? का भुआ, का हाल बा? ठीक हो? हाँ, हम तो ठीक है। ई के या? ये केहू के घुमावे टहरावे लिया के आई है का? तोहे बतावे चाहत रहा ना कि केहू और संगे आवता, खाना पीना बनवाए दे होई सबको संती। अरे वो कुल ठीक है, लेकिन इनहू से शादी किए रहे ना हुआँ। अभी ये मम्मी लोग जबरदस्ती करवाए दी शादी। का कहा? हाँ, जौन सुनत हो वही कहे। अबहीं चोरस मुँह बनैले, तबही हमसे इतना दिन से बतियात नाई रहा। फोन लगावत रहे, तेनसे बिजी रहत रहा, बतियात रहा। अउ हम पूछत रहे, "कहाँ बिजी है?" कहत रहा, "ऑफिस के काम है।" अउ तोहे हम 3-4 दिन से फोन लगावत ही, खाली फोन काटत है। होई गवा प्यार तो। काउ कमी रहा नदी के गाड़ू हमरे में, जौन तू दूसरा से बियाह कैली है? अबे 2-3 साल भा ना बियाह है के, तोहे सबके लड़के चाहत रहा। जब कबहूँ हमरे लगे रहबे न करबा, न सोया न कुछ, तो कहाँ से लड़के पैदा कइ देई? जाई का उ और दूसरे के लड़के पैदा कइ दे देई तोहरे माई का? होई गवा ना, कायदे से बोल। कैसन होई गवा? हमरे घरे में ना रही, इतना जान लई। कैसे नहीं रहूंगी? मैं शादी करके आई हूँ, ऐसे उठ के नहीं चली आई हूँ। हाँ, तो मैं उठ के चली आई हूँ क्या? मुझे क्या पता, मेरे बाद ही आई हो तुम, समझ में आया? कैसे लड़ा था? तुम शांत रहो, मैं बात कर रहा हूँ। प्लीज, तुम थोड़ा चुप रहा तू। कैसे चुप रहबई? हमरे रहत में गए दूसर तू बियाह कर लिए, हमसे पूछा है? दूसरी वो नहीं, दूसरी आप हो, मैं नहीं, मैं पहली बीवी हूँ इनकी। ठीक बा, सब कुछ सही होइ जाए, अच्छे से रहा जा, दोनों लोग रहो ना, क्या? कैसन दोनों लोग रहबई? कुल मिला के बात का करे चाहत हो भाई? आए ना तब तक कहानी या तो रही या तो हमहीं, और का करे चाहत ही? हमहीं ना आए रहे इनकरे संगे ना। हाँ, तो यहाँ ना रही ना, ये मुंबई में रही। अच्छा, तो तू यहीं रहे जाए, मुंबई चली जाओ। क्यों मुंबई चली जाऊं? इतना बड़ा मेरा बेटा हो गया है, ये सब नहीं देखने को हो रहा था क्या इनको, जो आ रही हो आज बोल रही हो? पहले ही सोचना चाहिए था ना। तू पैदा कइ दिया एक थे तब से, जब पहले से तोर सेटिंग रही, इतना बड़ा लड़के कहाँ से होई गया, बतावा? अरे बतावत तो ही तोका, बात पूरा सुनबे न करबू। कहत तो ही पहले हमारे साथ में ड्यूटी करत रही, तो वहीं से हमारा अफेयर होइ गया। तो जब तोहार पहले ही अफेयर होइ गया, लड़के पैदा कर लिए, काहे हमार जिंदगी खराब किए, काहे हमसे बियाह किए? हाँ, तो अपने मम्मी पापा के लिए करे ना। वाह, मम्मी पापा के लिए करे, मतलब हमसे बियाह करे है, एक दिन हमरे लगे सोया नाई है। सुहाग रात जौने दिन रहा, उहू दिन भागा। तू कहत है, "आवत ही, आवत ही," अउबे नाई की है। अब हम चली जाई तोहे छोड़ के, देश दुनिया हमें का समझे, दुआ समझे ना। घबरा मत, तो अब तो मांगे में सेनुर पड़ गई, काऊ ना घबराई। तोहू को उतना इज्जत मिली, टेंशन मत ल। इज्जत अपने गाड़ी में ना आवे, इज्जत लइके का करबई? क्या इज्जत? उनको इज्जत दोगे आप? और मैं? अरे शांत रहो महारानी, तुम काहे मेरा दिमाग डिस्टर्ब कर रही हो? मैं बात कर रहा हूँ ना। तो चिल्ला क्यों रहे हो इतने जोर से मेरे ऊपर? साइलेंट प्लीज, एक मिनट रुको। देखिए, अब पहले सुना बात, घरे आई है तो कायदे से रहत जा ना। कैसे शांत होइ जाई? बहुत अच्छा काम कइ चला आई है का? एक मिनट, बैग वैग फेंका। बैग छोड़ो मेरा, तुम पागल हो क्या? अरे तुम ही शांत हो जाओ। क्या मैं शांत हो जाऊँ यार? उस भैंस के लिए तुम मुझे शांत कराओ, 6 साल का प्यार भूल गए क्या? ई पुजारी हमें भैंस कह दे हे। अरे छोड़ा, काहे लड़ाई मार, इतना दंगा शुरू हो गया। करिया वहाँ तोहन धर पीट देना दिग्याड़ू। एक तो बियाह कइ लेन, ई राड़ी पतरकी हमका भैंस कह दे हे। एक एक नटी भी आई जाई क्या? बहुत ज्यादा ओवर होत बा, बहुत ज्यादा। दोनों लोग शांत देख रहे हो मेरा बाल उखाड़ दी, भैंस कहीं की। रुक जा, अम्मी के बोलावत है ना, तोहार सब सारी कहानी, तब तू हूँ तैयार भई रहो तू। अब आवा निपटा, कैसन तुमका भैंस कहू हो? भैंस को भैंस नहीं बोलेंगे तो क्या बोलेंगे? गेंडी कहीं की। ए, कैसे कहू रे रड़वा? हमें कैसे तू कही दे? हाँ? मम्मी को कैसे मार दियो आप, हाँ? अरे, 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 ई का करता हूँ दुल्हन तू? ये मम्मी को मारेंगे, हाँ, नहीं तो। ए चंडाहू, मारा बाबा ना तो फाटिन जाबा। जाए दे दुल्हन, लड़कियां है, हाय, वो से कार बजी है वो। मतलब सुबह सुबह चलनियो बोला था। तो ओकर बिटिया बेटवा हम बोले ने। अच्छा अम्मा, अब तू ना बोलबू तो है ना हमार बियाह कइके बजाई दीहू। का हम बजाई दे दुल्हन, हम जानत रहे का सपना देखत रहे, ओकर बियाह भा होते त बताए होत, मैं का करे तो है नहीं आई आई। हाँ, तो जब बियाह गौन उनकर भा रहत का हमसे बजाई दू, पूछे आछे चाहे ना, बेटवा तोहर कतौ फेर बा कि नाई बे, ई बा, ऊ बा। हमरे लगे आज तक ना सोएन, ना कुछ, ना बात करेन, ना कुछ। तोने कहा जब उ लड़किया होवाई के दे, कहाँ से लड़किया होवाई के दे देई? दूसरे के होवाई दी क्या? अब हाँ होवाई दे तो कहबू बेटवा परदेस बा त लड़किया कहाँ से होई गए? चला अब जौन भा तौन होई गया, अब एडजस्ट करा है अब। उहो तो नीक बाटे, ये पातर के बा, तू मोट वाह, यही पसंद आई है बेका। इतना दिन गाड़ धोया भुलाई गया, अब यही पसंद आई है, यही रड़वा के लइके रहा ना। ये रांड वांड क्या बोल रही, तुम ही हो जाओ, मैं क्यों हो जाऊं? भतार की काटा, नहीं तो तू लेके आऊ है कि हम, जब तू जानत रहू कि उनकर शादी होता तो छोड़ नहीं दे के तो, हाँ? उसके पहले से ही मेरी शादी हो गई थी, एक बेटा भी था मेरा। तनाड़ भऊ पहले से रहत काहे नहीं उनका हरकू कि काहे दूसर बियाह करत है? बोल तो रही थी, वो डर रहा था अपनी माँ बाप से बोलने के लिए, कैसे बोलूं, कैसे बोलूं। तुम्हें ही सोचना चाहिए था, तब फोन कर रही थी तो बिजी बता रहा था, तो क्यों करूं मैं उससे शादी? अरे दुल्हन जाए, अब 7 साल का लड़किया बा ओकरे, तो जानता हूँ तोहर 3 साल बियाह भय बा, ओकरे से पहले ही करे बा, तब उ पहले ही है, अब तो हई के एडजस्ट करके रहे पड़े। अच्छा, अब हम चली एडजस्ट करी ना। रहना है रहो, वरना चली जाओ कहीं। चल बेटी। बाप रे बाप, इससे तो हमहू डर लागत है, ये तो बेड़ा पार ना होए हमार सबे के। इतना कुल होई गया, छोटका तू ना देखानू। उ तो मजा ले, उ का करे दिखाए अब। सही बात है, मतलब हमहिन चली कुल चीज बर्दाश्त करी ना। अम्मा, जब ये तोहरे बिटिया के संगे होता है ना, तब तोहे पता चलता है। लेकिन आज हम तो बने सब बिगड़े केउ नाहीं। तो तू ही एडजस्ट कइके रहा चुपचाप, हल्ला करबू ना गाँव भर हँसे। के दीदी, पतील के मेहरारू आए घर में घुसी चली जाता तोहरे। राँड़ भऊ गाँव भर जर के फुहरिया काहे लत्ता गन्ना तू वही हाल बा। अब वही के इनका पता कब का पूरा झगड़ा होता, झटौल होता, मारेस इतना भतार की काटी हमका कितना मारेस। ला बहिनी, तू कमजोर पड़ गया का सुटकहा के आगे? सुटकहा के आगे। हम तो घास कोयर करे गई रहे पिछवारे। तोहार भैया दूसर बियाह कइले हैं, जा मिठाई पूड़ी खियावा। बड़ी खुश होई के आज खीर बनाई दे रहू ना, लई जे पियावा। नई नई दुलहिन आ तोहू जा पूड़ी बखीर कई के मुँह जुठरवावा पतोहू के नईकी के जा। कहो बूढ़ा, तोहरे मुँह में छेद नाई बाटे, अब ना बोलबू केहू के। का छेद बाटई? इतना बढ़िया के नात भवा बाटई, अब इतना बढ़िया नात पाई गई है, अब और का चाहे? बप्पा रे बप्पा, यानी तोहे कुछ नाई होता कि एक जनी बैठी है ना, नहु आई गई तब से। बैठी रहे, हमरे बेटा कितना कमाई धमाई बा, दोनों जने खियाई लिए। अच्छा, बहुत नगद सोचे हऊ। यही कल का तोहरे बिटिया के संगे होई जाए ना तो समझ में आए। कवन कमी बा हमरे बेटवा के? कवन कमी नाई ने तो ओसी क्या कमी नाई ने, चार बियाह कइल नहीं रख ले ई ते। कुल पैसा ही धन दौलत होत ह का? उ बम्बई में रहे, तू घरे रहू, कभू आवा करही, तू ना आए कह देब, ओकर रूम सुन लेके दे देही बिल्डिंग में रहे। एनहू के मन बाहर ओके रखे के। हाँ, इनाय की डांटी डपटी। पापा वैसे चार मेहरारू कैले होते ना, तेन्हे दर्द समझ में आई होता। हाँ। तब तब बोलाई ले हियाँ आवा हो, बहुत दिन होइ गवा। हमार सबके भतार लगे आवई या ना आवई, इनकर भतार पहुँचत रहई। अब हमरे बेटवा खून है, ओका का करब, बहाय देब नतिया के? एने से पहिले सोचे चाहत रहा ना दीदी, हम तो तोहरे बाद आए हैं। ए भतार की काटो का हमरे घर में हिल गया, रुकत। ला अब ये कलेश करवावा, ये कलेश देखा ई घरे में, जानू कि नाई? आज तक अड़ोसी पड़ोसी बोलता ही रहे ना, बाउर बोली ही। बोले जे का। हाँ, बोले जब एक जे का बोले। टेंशन खराब बा का, हाथी असाइन उठ पाबे नहीं करतीन। 4 घंटा में चाय बनाई देथिन, उ पातर बा फ्रिज देखू दौड़े। तो हौ यानी पलट गयो नहीं कोरी। हाँ, तो निक तो बटबे की रख ले, का भाई बे? बेचारा के ऊपर का बीतत होए दीदी के। का जनी के आई बा है, कत्था कलर साड़ी पहने बा, मुँह तो नाई देखाता। हे कन्हवा, ये तो और हर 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 लुक लुकात रहत है। का बा मम्मी? अरे देख उनके हियाँ के आई बा है रे, बाहर झगड़ा उगड़ा होता। अब यहाँ से कैसे देखाए? अखिया फूटी बा का तोहार, जाके देख नहीं सकता का? काजी कौन बेटा ना आए बनान के? रुका, अच्छा जाती देख के बताई थे। हाँ जो। झगड़ा मार होता है, अच्छा भाई कलेश होए, हमें तो और मजा आए। मम्मी, हे मम्मी, यहाँ आओ। का भरे? जानत है उनका बेटो जो ना अनुराग है ना, हाँ? दूसरा शादी कई का आई है। अच्छा बा, हाँ, ये दुल्हनिया निक बा। तो का दुल्हनिया के बारी में जातू ना, देख आओ तूने। ढेर बोली निकलता है का? चलाई जाया यहाँ से। और मार झगड़ा होत देखत हउआ। कलेश होता, मजा आए। अब रोज सवेरे कच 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 होए। तोहके जीरा के शांतिया ही ना मिलता। चली देखी अम्मा से पूछी का हाल बा उनकर। अम्मा, ए अम्मा, दुल्हन उतारे है, खुश भई होई है के? का मम्मा चिल्लाता हो? सुनत आई है दुल्हन उतार चुकू, एक्कई बेटवा का। तो कवन रड़वा कही देस तोहसे सबसे खबर गाँव भर? कैसे तोहे पता चल गवा? काहे पता ना चल जाए का? ई है राने परोसे, कसर कवन रड़वा कह दे है से? केकर बेटवा भतार मर गयन, पूत गाड़ी भतार गाड़ी कह देती, अपन अपन ना देखतिन। गाँव भर त हल्ला होई गई बा है कि एक्खे मोट का आइबे, एक्खे पातर का आइबे है। तो हमार बेटवा बिये के लिए आइबे, उड़हर के ना लिए आइबे, एक्खे नाती वो बड़ा के, जेका जाने को जाना है। अच्छा। हाँ, जेकर छाती जरत होई ना, ऐसे ही जरे। मोटकी से नाई भरत रहा का, जवन दू दू ठे लिया ले है, से एक्खे मोट के एक्खे पातर के। अपन अपन ना देखतिन राड़े, उहे हाल बा कि कुल करम घर में कहीं नहीं ही, पता ही नहीं चले। कैसा ना अपन अपन कहत हऊ है? तब बिटिया भाग गई रही इलाहाबाद पकड़ान, तो कहाँ ननियौरे गई रही, उनका ननद भाग गई पकड़ान सरसई में, तब कहाँ, अरे, उ तो यहीं रही, पिछरवा खेलत रही। केका कहीं ने आवत हऊ? उ तो जेका कहब, उ खुदे जानत हो, जेकरे घरे भा हो, उ खुदे समझत हो। अच्छा, का नाम लेके कही क्या? बोले तो बहुत मिरमिरी लागत है, दूसरे कैसे बोलत तो अपन अपन मेहरारू ना देखतिन ना, दूसरे के ढेली ढेरावे पहुँच जाई, खबर पाई गईन। तू तो चली जाबू लखनंदनपुरा ला, जान जाबू। पता हुआ है, हमरे घरे पेड़ा बाटा, तेनके घरे। जा तुम बांट दे लड्डू गाँव में। हमका करे बांट दे, या उ बड़ी तू बांटे, चट लइके आवत हूँ। एक ढोल लइ ले, नहीं थरिया लइ ले, पीटा, पता हुआ है फलाने के घरे, राड़ नहीं त। अपन ना देखतिन भतार गाड़िन, दूसरे का आई हैं ढेली ढेरावे। अब लड्डू ले है, जखा चली जाता हूँ। हम जानत रहे तोहार हाथ पिरात, चलत रहा ना तू, तबही समझ गए तोहार हाथ जरूर पिरात रहा होए। तू हमार कितना ध्यान रखत हू, तोरे साथे हम इतना दिन बहुत गलत करे। अब जाए दे, जवन होए के रहा नसीबिये में हमरे जवन रहा तवन भा। लेकिन ये जान ले, ये जौन है इतनी सुंदर नागिन गिनाए, इनके सुंदरता पे हम फिदा होइए और शादी विवाह कैले रहे। लेकिन अब जान ला, जितना उनसे प्यार करब, उतना ही तोहसे प्यार करब। तोका हर चीज के पूर्ति करबे, घबराऊ मत। हाँ, लेकिन उनका छोड़बा ना? छोड़ब कैसे बतावा? उहुक छोड़ देब तो उहुक बुरा लागे ना। अब एक ही लड़के होई गो बा, कैसे करी बतावा? हाँ, तो कुल हमहिन एडजस्ट कइके रही मतलब। समझ ला दुन्नो जनी आपस में। वैसे तू समझदार ज्यादा हो, देखे जब से आए तब से खाना पीना सब कुछ हमार ध्यान रखा, तू कौनो कमी नाहीं रखा। तब से तुम्हारा हाथ भी टूट गया था क्या, जो दबाने के लिए बैठ गए? बोले होते तो रास्ते में से प्लास्टर लगवा के लेके आती मैं। अरे 2 मिनट शांत रहो, तुम तो कभी मेरा वहाँ मुंबई में सेवा सत्कार की नहीं हो, गांव के लोगों का संस्कार तुम क्या जानो? मुझे जानना भी नहीं है, तभी तो ये भैंस से शादी किए हो, संस्कार ही तो देखे थे उसका। मत बोला करो, ऐसा मत बोला करो, उसको भी बुरा लगता है। इतना दिन हम कबहूँ दबाई देहे रहू तू? क्या इनकी नौकर हूँ क्या जो दबा दूंगी हाथ पैर? अच्छा, केहू पति के पैर दबाई दे, हाथ दबाई दे तो नौकर होइ जाए का? तुम केवल जबान लड़ाती हो बस, तुम्हें कभी इज्जत करना नहीं आता है। ई कुल पत्नी के फर्ज हवई। ये सब पहले ही सोच लेना चाहिए था। 6 साल का प्यार भुला गए क्या? हाँ, तब तो हम पार्क में देख के तुमको फिदा हो गए, हीरोइन जैसी लग रही थी, उसी पे हम अटक गए जाके। लेकिन ये नहीं जान रहे थे ना कि हीरोइन बाद में कलर करेगी। बाप रे बाप, अभी 2 दिन भी नहीं हुआ यहाँ पे गांव में आके, इतना तेज तो गिरगिट भी रंग नहीं बदलता जितने तेज आप रंग बदल रहे हो। हाँ बोलो, वो भैंस के चक्कर में मुझे आप उल्टा सीधा बोल रहे हो। अरे भैंस भैंस मत बोला करो, वो भी मेरी बीवी है। क्या बीवी? फिर से बीवी मत बोलना, समझ में आया कि नहीं? मैं हूँ तुम्हारी बीवी, वो नहीं। अरे मैं इससे सात फेरा लिया हूँ, मेरे मम्मी पापा शादी करवाए, तुमसे तो लव मैरिज मैंने किया है। दोनों लोग मिल के रहो ना। तो लव मैरिज किया तो फंसा भी सकती हूँ तुम्हें, ये नहीं जानते क्या तुम? मतलब अब यही करोगी? यही करूंगी। चल हम खाना निकालत ही, आवा खाई लिहा। चलो ठीक है, हम जा रहे हैं खाना पीना खाने। आई हो यहाँ, अच्छे से रहो तो ना। यार मैं नहीं तुमको खाना दे सकती क्या यार? उस भैंस से क्यों खाना बार बार मांग रहे हो, हाँ? मुंबई में तो बोलते बाबू मेरे लिए बना दो, सोना मेरे लिए बना दो। मेरे हाथ के सिवा तुम्हें किसी के हाथ का खाना भी नहीं पसंद था, और जब से आ गए हो मोटी के पीछे पीछे लग पड़े हो, हाँ? हमेशा बड़र बड़र करती रहती हो, क्या कहें तुमको? जाओ ना, रखो खाना। बाप रे बाप, ये तो उसके पीछे दीवाना ही हो गया है, इसको यहाँ पे रहने ही नहीं दूंगी। आज के आज ही टिकट बुक करवा के और शाम को ही निकल जाऊंगी। ये मोटी के पीछे एकदम पागल हो गया, देखती हूँ जाके क्या कर रहा है। ला खाना खाई ला आप। हाँ, वो तो भूख तो बहुत लगा रहा। खाई ले। गांव के खाना अलग ही रहा, तो ये सब सिटी में ना मिल पावत। अरे आज तोहार फेवरेट बना रहे, पालक का साग लौकी मिलाई के। हाँ, वो तो दिखा दो, लेकिन पहले ला तू थोड़ा से खा हमरे हाथे से, अच्छा लगे। बाप रे बाप, ये तो मोटी अपने बस में एकदम मेरे पति को कर ली है। अब इस मोटी को तो ठिकाने लगाना ही पड़ेगा। अब मैं दिखाऊंगी अपना रूप। यही कुली बिना तो इतना दिन से हम तरसत रहे। वो तो सही कहत हो, लेकिन गांव के खाना अलग ही होत है। आज तोहार फेवरेट बना रहे, पालक और लौकी मिला के सब्जी। बहुत टेस्टी बा, लोहे के कढ़ाई में जौन सब्जी बनत, वो अलग ही रहत। मस्त है, ऐसे सिटी में ना मिलत कबहूँ। कबहूँ न मिल पाए। दीदी, मैं क्या बोल रही थी, जो होना था वो हो ही गया, क्यों ना हम लोग सब लोग मिल के रहें। ई क्या कहत हऊ? इतने जल्दी तो तू ना बदल जाबू। क्यों नहीं बदल जाऊंगी दीदी? यहाँ पे मम्मी का प्यार देख के और आप लोग का प्यार देख के मेरे को तो लगता है हम लोग तीनों जन मिल के ही रहें। चला ठीक बाटे, मिल के रहे का। कैसे ठीक रहेगा दीदी? जब ये आप दूध पी लोगी तब मुझे पता चल जाएगा कि आपने मुझे माफ कर दिया है। ई कवन बात भवा छोटका? तभी तो मुझे पता चलेगा ना कि आपने मुझे माफ कर दिया है, मेरा लाया हुआ चीज अगर आप पी लोगी तो। हो सकता है इसको समझ में आ गया हो, पी लो। आंटी, मेरे को भी दूध पीने दे दो ना। ले ले बेटवा, तोहईं पी ले। नहीं बेटा, तुम मत पियो, तुम्हारे लिए घर में दूध रखा है ना, उसमें बॉर्नवीटा डाल के दूंगी आपको, ये दूध नहीं पीना। मुझको नहीं चाहिए, मुझको यही चाहिए। नहीं दीदी, ये आपके लिए मैंने लाया है। अरे छोटका, तो पी ले दे लड़किया। अरे, अरे, अरे बेटवा। नहीं, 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 नहीं। पागल हो क्या? उसमें जहर मिला है, थूक जल्दी। पिया तो नहीं। पागल, अभी कुछ हो जाता तो तेरे को। अरे बाप रे बाप, औरत के रूप में औरत एक नागिन बन गई है। बताओ, तुम एक औरत होके एक औरत, मेरी ही बीवी को मारना चाहती हो? पागल कहीं की, बदतमीज। जब से आई हो तब से तुम्हारा यही सब रूप देख के मेरा दिमाग एकदम झल्ला गया। भाग जाओ तुम, इसको बच्चे को हमारे यहीं रहने दो। बेटा तुम यहीं रहो, इसको भगा देंगे, इसको, इसके साथ नहीं रहेंगे। ये तुम्हारी मम्मी है, इनके साथ रहो। बेटा, मैं तुम्हारी मम्मी हूँ, इधर आओ। तुम तो अपना रंग दिखा ही दिए। तुम बहुत अच्छा की हो। अच्छा तो की हूँ? जब से आई हूँ मोटी के चक्कर में पागल हो गए हो। अरे तो इससे भी मेरी शादी हुई है ना, मैं इसको छोड़ तो नहीं सकता। उसके पहले मेरी आपसे शादी हुई थी, उससे नहीं हुई थी। अरे वाह गजब, तौने कहते हैं दीदी, जो हुआ वो हो गया, छोड़ो। अगर आप पी लोगी तो समझ जाएंगे, आप माफ कर दी। हम तो इतने आसानी से माफ कइ देहे, मतलब तू हमें जहर पियावे जात रहू, शर्म नाई आई तोहका? जब से आए हैं वो उनके ऊपर डोरा डाली पड़ी हुई हो। एक मिनट, शांति से कह दे हो, तुम खुशी खुशी छोड़ देइत। इतना दिन नाई इनका छोड़ दे रहे, तोहरे लगे रहन, हमें का टपकावे चाहत हू? पता रहता तब तो छोड़ती। वहाँ पे देखी बैठ के पैर हाथ दबा रही हो, जब से आई हूँ उसके पीछे पीछे ही घूम रहे हो। अभी जबान लड़ा रही हो, इतना बड़ा गलत काम कर दी हो, इसके बाद भी जबान लड़ा रहा है। हाँ, तो मर गई क्या वो? उसके तरफ से जो बोल रहे हो आप। मर जाए तबे बढ़िया रहा का? मर जाए तो जियाई दे तू। तो मर जाओ ना, मेरे से क्या मतलब है आपसे? पहले भागो तुम यहाँ से, भागो, मैं अब इसी के साथ रहूंगा, तुम्हारे साथ नहीं रहूंगा। आप भी यहाँ से, यहाँ पे आपको रहने की जरूरत नहीं है। तुम्हारे साथ जाऊंगा, तुम्हारे साथ। कहीं मुझे भी जहर दे दोगी तो मर जाऊंगा। ऐसे जिन कहा हो। का कही, देखत तो हूँ। चलो, मैं बैग पैक कर रही हूँ, यहाँ से तुरंत चलो, यहाँ पे रहना ही नहीं है आप लोग को, तुरंत आना। मैं तुम्हारी सुंदरता पे फिदा था, अब मैं तुम्हारे साथ एक मिनट नहीं रह सकता। अब मेरी असली बीवी यही है, जिससे मेरे माँ बाप शादी किए, मैं उसी के साथ रहूंगा। अभी जाके पुलिस चौकी में फोन करूंगा, चार डंडे गांड पे पड़ेंगे तो होश खुलेगा। चल बेटे। अरे बाप रे, हम उनकरे तरफ से तोसी माफी मांगत हई। उ पागल आए, बताओ, तोका जहर देत रही। हमई तो देत रहिन, चला कौनो बात नाई, बड़ी शरीर बा, मरे में थोड़ा टाइम लगतई। नान के लड़किया रहा, अगर उ एक्को घोंट पी लेहे होतई, त का हाल होइ जातई? उहू बिदा नाई सोचत है न, हमई कहत है, "ला पिए, जल्दी पिए", तबे कहत है, "बेटा तुम्हारे लिए नहीं है, तुम्हें बॉर्नवीटा मिला के देंगे।" तू सही कहत हो, शहर के लड़कियन न आदमी के धन उन पे मरत हैं, लेकिन गांव के जो औरतें होती हैं, एक्के घरे में रह के वहीं मर जाई अपने माई बाप के घरे तक। तोहरे ऊपर का विश्वास करी? हमरे संगे इतना विश्वासघात त करे है, वही शहर वाली लड़की के संगे सोई सोई एक पैदा कई दे रहा है। आज आई है हमरे संगे सफाई दे, हमें नाई रहे बा तोहरे संगे, बड़ा आया है। होई गयो, अब का बताई, हमहू गलती कइन देहे बहुत बड़ी, लेकिन हमें ऐसे नाई करे चाहत रहा।